जब तक तोहार बाप के महतारी जिंदा रही, तब तक मजाल हो हमार एक्को बात सुनिन हो। लड़त झगड़त परेशान होइयन, लेकिन एक ना सुनिन हमार। और एक ठो तू हो कि तुहें कौनो फर्के नहीं परत, तोहार महतारी मरे चाहे जिए, कौनो फर्क नहीं परत तुहें। मजाल हुए हमार एक्को बात सुनिन हुए। मरत मरत मरि गए, लेकिन महतारी के अपने सेवा में एक्को कसर नहीं छोड़िन। का बताई, हमरे किस्मतिया फूट रही। तोहार मेहरारू खाली टाइट बाट से रहे बस, और तुहें कौनो चीज की फिकर नाई है। तोहार बाप अगर फिर से जिंदा हुई जाते, तो तोहार करतूत देख के फिर से मरी जाते वे। अम्मा, फिर तो शुरू होई गो सुबह सुबह, ना चैन से बैठे देबू। हाँ, अब हमार बात चुभी तुहें कील की तरह। पाल पोस के बड़ा कई दिहन, पढ़ाई लिखाई दिहन, बियाह गौन कई दिहन, अब नाचो वही मेहरिया के साथ। करो लुंगी डांस, मौज काटो, हमार तो कोनो फिकरे नाई है, मरी चाहे जी। उठ जाओ, उठ जाओ लल्ला, उठ जाओ, गिर पड़ो, उठ जाओ। या देखो, मोबाइल से नजर न हटे चाहे गिर परो गड़हा में। बदतमीज कहीं का, नालायक। देखो तोहरे लल्ला गिरे, ये नहीं कि दुलाराए दुलाराए तू बढ़ाए है उमन। घर में केकरे गड़हा हुआ था कि गड़हा में गिर जाब, हैं? या लियो, लौंडा तुम्हारा मोबाइल चलाते चलाते जबान भी लड़ाने लगा, कल को लात घूंसा भी चलाएगा। बहुत सही। और चढ़ाओ सर पे, बहुत सही जा रहा है। वैसे निकली जैसे तू हो। भगवान करे तुमसे चार जवा आगे निकरे। जैसे तू अपने महतारी के सुनत हो, वैसे उहो सुनी। अम्मा, ऐसा ना, अब चुप हो जाओ, नहीं तो। नहीं तो का? हैं? मरबो हम्मे? आओ, मार लियो, मार लियो। मेहरारू के गोड़ मीजो और महतारी के मारो, और का कह सकत हो तू? नहीं, मारो हमका, मारो। मेहरारू गोड़ मीजो, हम्मे मारो। बस ये काम है तोरे लगे, और कुछ नहीं। कब से सुनते सुनते कान पक गया हमारा। सोच रहे हैं ना बोले, ना बोले, ना बोले, लेकिन तुम तो एकदम खोपड़िए चाटे तुल गए हो। मार पिकिर, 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 पिकिर तब से लगाए हो। ऐसी सास मिली है कि जिंदगी मेरी तबाह हो गई है। हम भगवान से एक्के चीज मनाए रहन कि हमें सास न मिले, लेकिन ऐसा सास मिल गई कि हमार जिंदगी नरक हुई गवा। अरे, तुम ये बताओ, कब पैर हमारा दबाए हो तुम, हैं? कब पैर दबाए हो? बताते क्यों नहीं? बोलो। कल ही तो दबाए थे, भूल गई का? हमार कब दबाए हैं? पूछ लो एक बार तनिका तो। पूछो तनिका ही लगे, वो क्लियर कर लियो। हाँ, ई तो इनके महतारी, पूछो कब दबाइन है। और तुहू तो है, पतोहा हमार हो। कबो सोचियो है कि लाओ मीज खून दी तनिका माई के, हैं? मौका पाओ तो गला दबाई दियो, गोड़ दबावे तो बतिये दूर के। हम यहाँ पैर दबाने आए हैं क्या? हमार बाप यही लिए हमें भेजे ना कि जाओ सबके पैर दबाओ। नहीं, तुम तो पैर दबवाने आई हो, पैर दबाने कहाँ आई हो? इधर देखो, कुछ ज्यादा सच सामने निकल के आ रहा है। चुप्पे बैठे रहो, नहीं कहो तो इलाज करी तोहार, इलाज करी का? अरे हमार पतोहू डॉक्टरो है का? हमें तो पता ही नहीं रहा। घर ही डॉक्टर है तब कौन दिक्कत है? बहिनी तनिका हमरो इलाजवा कइ देतिउ। ई घुटनवा हमार बहुत पिरात है। हमें तो पता ही नहीं रहा बहिनी कि तू डॉक्टर हो, इलाज उलाज करत हो। ए बिटिया, कइ दियो इलाजवा, कइ दियो हमार तनिका इलाजवा। घर ही में डॉक्टर बा, हम बहिरे इलाज के सोचत रहन। बहिनी, आओ, आओ, कइ दियो इलाजवा तनिका। अरे अम्मा, वो दूसरे इलाज के बात करत हई, वो तू नाई समझबू। और कौन इलाज होत है बेटवा, जौन हम नाई समझब, हैं? अरे मोरी मैया हो, कहूँ ई मारत वारत तो नाई तोका? नहीं, बताओ लाला, ई मारत है तुम्हें? बोलबो? बोलिए नाई निकरी। बताओ, बताओ, मारत है तोका? हैं? हम तोहरे ऊपर एको हाथ नाई उठाएन, और ई जौन है तुम्हें मारत है, मारी है ये, तोहार करमवे वैसे बा। लाला, जब हमार नाई सुनबो, तब मार खाबे करबो। यह कही था एक नाते कि हमार बतिया सुना करो। क्या नहीं सुनते हैं साला, जिंदगी हराम हो गया है। माँ की सुनो तो बीबी नाराज और बीबी की सुनो तो माँ नाराज। साला एकदम जिंदगी हो गया है कि एकदम गड्ढा हो गया है जिंदगी। क्या बताऊं, मैं जिंदगी में बैलेंस नहीं बना पा रहा हूँ, एकदम परेशान हो गया हूँ। पापा, अगर बैलेंस ज्यादा हुई हो तो कुछ हमहूँ दे दियो, हमहूँ छानी फूंकी कुछ। मुझे आईफोन प्रो मैक्स लेना है, तो ज्यादा बैलेंस हो गया हो तो दे दीजिए, मैं खरीद लेता हूँ। आओ, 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 ले जाओ, लियो, लियो, आओ, आओ, जल्दी, जल्दी आओ, आओ, जल्दी दे दी तो, आओ। अपनी खानी हमें पगले समझे हो का? हम जानित नहीं बा, आई बाबा कूट देबो हमें। तू ससुर चुप्पे बैठा रहो, हमार मूड बा गरम एकदम। और देखो, अबे वहाँ उंगली ना करो ज्यादा, ना ये अब्बा आई वहीं कचर के मारब तुहें। हाँ लल्ला, वही के तू कूटिन पइबो, और का कइ पइबो तू? वही कूट पइबो तू, जेका कूटे तेका नहीं कूट पइबो। सबकी सुनते सुनते कान सुन्न हो गया हमारा। किसी दिन तेल खौला के डाल लेंगे, सब बवलवे खत्म हो जाएगा। का सुनत हो तू हमार, हैं? का सुनत हो? कितना दिन से कहित बा, आँख खोलाई दियो हमार। सुनो? कुछ ना सुनो, खाली कहत हो। अब इस उम्र में और कितना दूर देखना है? यहीं घर ही बैठ के तो खाना है, खटिया तोड़ना है, और का जरूरत है? कितना दूर देखोगी, हैं? नाही तू बिलायत से कमाए के खात हो, हैं? तुहू तो घर ही बैठ के खाए खाए टीवी देखत हो दिन भर। हम अपने पति के खाते हैं, बियाह कई के लाए हैं, सात जन्म तक साथ निभाएंगे, सात जन्म तक खिलाएंगे कमा के, अपने पति के खाते हैं। बीबी है हम उनके, हैं? हम के हई, हैं? बोलो लल्ला, बोलो, हम के हई? नाई बोलबो? अरे हम ही जानित बा कैसे पाल पोस के बड़ा किहन तुहें, केतना सीने लगाए कष्ट काटन है हम। आज ई दिन देखे के पड़ल बा, हैं? बोले के नाई तैयार हो, बताओ। केतना दिन तुहें सीना से लगाए के रखे लल्ला, तू बोले के नाई तैयार हो। बताओ लल्ला, का हो गई? चुप रहो अम्मा, चुप रहो, रो ना, चुप रहो, चुप हो जाओ अम्मा। अरे कुछ नहीं, ये सब नाटक है इनका। कौन नहीं अपने बच्चों को पालता पोसता है? बस सुबह सुबह पी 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 लगा दिया, पालना नहीं है। लाला, तुम्हारी जैसी झंझटी औरत हमने आज तक नहीं देखा अपनी जिंदगी में। पता नहीं कैसे तुम झेलते हो इसको। और तुम्हारी जैसी बिगड़ैल सास नहीं देखा हमने अपनी जिंदगी में। नई नई जब मैं आई थी ब्याह के, तो तुम भी मुझे नौकरानी बना के रखती थी। एक ननद थी, उसे कोई काम छूने नहीं देती थी। तो मैं क्या करूं? वही आज भुगत रही हो। तो अब तू बुढ़ापे बेरा तो हमारा दुर्दशा करोगी, हैं? दुर्दशा करोगी हमारा? चुप्पे चाप परी रहो और खाए के किनारे परी रहो। ज्यादा बड़बड़ बड़बड़ दिन भर ना करो। हाँ, तू खाए के दिन भर यहर वहर पसरो पूरे घर भरे में, और हम चुप्पे बैठी रही हैं। अरे यार अम्मा, चुप रहतिउ तनिका, तुहूँ एकदम बड़बड़ बड़बड़ कइके दिमाग खाइ लिहू। हाँ लल्ला, काहे नहीं? जब हम बोली थे तो अरे यार अम्मा चुप रहो, और जब मेहरिया बोलत है तब तोहरो बोलती बंद होइ जात है कुल। हाँ हाँ लल्ला, बहुत सही। मेहरारू के पल्लू में घुसियाओ, ओकरे बाद में गोड़ दाबो उनके। यह तुम्हें अब करे के है। बस, बहुत हो गया। इनको ले जाओ, वृद्धाश्रम छोड़ के आओ, अब यहाँ नहीं चल पाएगा ये सब। हाँ ठीक है, अब चलो, लेके चलता हूँ वृद्धाश्रम, वहीं तुम्हें छोड़ के आई थे। पापा, पापा, हमहू चलब, देख के आई वृद्धाश्रमवा कैसन होत है, हमहू साथे चलब। रास्ता पैड़ा देखे रही। तू का करे जाबो हुआँ, हैं? तुहें कौन जरूरत है हुआँ जाए के? बहुत लबलबान हो, तो यहीं घरे रहो, कहूँ नहीं जाए के। अरे मम्मी, रास्तवा देखे रही ना, बिहान का तोरो सब बुढ़ाबो, तो हमहू के ले जाए जरूरत पड़ी ना वहाँ छोड़े के, तो वही नाते सोचित बा रास्ता वास्तवा देख ली, ताकि हमारे लिए आराम रहे। अरे, अरे, नहीं लल्ला, नहीं, ऐसन कुछ नहीं। अरे, हम तो, अरे, तू गड़बड़ सुन लिहो, मजाक करा जात रहा मैं सब, ऐसन नहीं है, उन्हें कहाँ ले जावा जी वृद्धाश्रम छोड़े। हैं? झूठा में तो मजाक करीत बा, हंसी मजाक हुआ बा। अरे अम्मा, लाओ तेलवा वेलवा लगाई दी, गोड़वा मीत दी तोहार। लाओ मीत सार दी कुल बढ़िया से। अरे हंसी मजाक हुआ जावा करत है अम्मा। ए दरअसल वो भैया, तनिका देखो तोहरो सब माई बाप के थोड़ा ख्याल रखो ध्यान से, ऐसन ना कुछ किहो कि वृद्धाश्रम ले जाए के पड़े। हमार वीडियो तनिका भैया लाइक सब्सक्राइब कमेंट वमेंट कई दिया करो भैया, नीक लागे तो।